लुद्दा, लुद्दा, लुद्दा। रुक जा तू, तू। लुद्दा, हम बाहर जाई थे। कहा थे तू, तू रुक जा। नहीं तो भानी मत आ जाती। तू, रुका। का भाई? तू। आवा कौन कब्जे में चली छपरा में। उठावा तू। तू रुक, रुक, रुक। यार, कसम से जान ना पावे यार तुम। कहा था ही? हाँ, मालिक। यही सब का ई लैट्रिन के गड्ढा खोदे का है। हाँ, मालिक। और एक गोड़वा दे माटी, हाँ। एक खोद के और या इधरे भांटे का है, ठीक है? ठीक है, मालिक। हाँ, हाँ। लिंद वाला पाली दी, गड्ढा वाला? लिंद उंद का हुआ बे? अरे गड्ढा खोदे का है। लिंद वाला ना? ये का बोलत है बे? अरे मालिक बोलत है, का बोलत बताओ। लिंद वाला, लिंद वाला। लिंद का होत बे? रिंग होत है, रिंग। हाँ, हाँ, रिंग नहीं खोदे का है, गड्ढा खोदे का है बड़कवा। अच्छा, उ तौतोल वाला? हाँ, हाँ, तौतोल वाला। चल। चला, ठीक है। तो खोदो, हम जाते हैं मानिकपुर टंकी। मालिक। ठीक है, मालिक, जा तो हम सब खोद देब, ठीक? पलुआ कमजोर थे आता। कमजोर है? हाँ। अरे, गड़वाए ही हो, यही से खोदा, कमजोर कहाँ है? चला, ठीक है, मालिक। लेकिन मालिक, एक बात भूला ना। हाँ। दिहाड़ी 350 है। 350 कहाँ यार? 300 है, 350 है हो। साल में 300 है, 350, हम दात ही। नहीं, चल, अच्छा काम कर, चल, चल यार। 350 ले। हाँ, चल देब, चल, एका पूरा कंप्लीट कर, हम आवत है। पक्का ना? हाँ। क्या हम बहाई? ठीक तू। ठीक है। हाँ, ठीक है, बहरा। हम भला भला हम तो बहाया। हाँ, ठीक। आपन काम ना आए। हाँ, हाँ, आपन काम हम। या दिहाड़ी बिता दिवा जाई। ठीक है, तू तो समझदार हा सिद्धू। हाँ। चला। हाँ, मालिक। बस करा, ज्यादा नहीं, नहीं। ज्यादा हो जाता है। का यार, मालिक यार, एक्स्ट्रा ही देहेन यार, तो थोड़ा यार, जल्दी हो जात। हाँ, तू चला। यार, लेते पति यार, हाथ भलाई जाता है यार, जौन फलुआ देहे यहाँ यार। अरे, तो तोर भरा तो हूँ, तू हिम्मा बावन करा। नहीं जा। का यार, चला अपन तन काम है। कहता, तू की कहीं सुनता ले यार, सुरती उरती बनाऊं क्या? हाँ यार, सोचत यही रहे यार, लुका यार, सुरतिया निकाली तो। तो तोर नहीं आ जाई, मैं बुढ़ाई यार, जौन काम करवाया है। हाँ यार, तो तू हाँ यार, तू नहीं देता यार। हाँ, वो निकल दा तो ठीक है, नहाने आलू दा यार। तू उठा दे। तो फिर यही खातिर कहेगा। इतना अपने पप्पा तो लाए नहीं यार। तो तुर सही बता, चुनिया हाँ हो तू। तो तुर यार, नकिया धरत हो तो तुर ही, जब ना आए के भाव। ल्या। हाँ यार। चला यार, जल्दी चला यार। हाँ, तू कहीं आ जाई तो मिलाबो करी ना। ला तू। अरे यार, फुर्ती आवत यार। हाँ। हाँ, साफ दे। ले जा, ले जा। तू उठावा। हाँ। ले तू। ए, तू रुका। रुका, रुका, रुका। हटा। लुद्दा। तू रुक जा। लुद्दा, लुद्दा, लुद्दा। रुक जा, तू। लुद्दा, हम बाहर जाई थे। कहाँ थे? तू रुक जा ना। मैं तो पानी में आ गई थी। तू रुका। का भाई? मत्ता है, मत्ता। ओके। मत्ता, मत्ता। देखा, ने हम घोरा दिप गाँव वाले का। बुलावा ना। हाँ। आधा आधा बात नहीं बताई। 50-50। चला ठीक है। खोदा। लागत गंभीर है तो तुर। हाँ, ज्यादा यार। है। यार देखा। यार लागत यार थोत्तवा जाता है। नाही यार, हमरे पुरखा धरे रहे, पुरखा बाबा। अरे यार, याद ही था। अरे! तो तुर। आवा कौन कब्जे में चल, चला, चला, चला। चला। यहाँ बा तुत्तुर। तुत्तुर, रुक, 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 रुक। यार, कहीं में धरी जान ना पावे यार कोनो। एकदम लपेट ली, लपेट ली, ले, लपेट, लपेट, लपेट। ऐसे लपेट तू देख, जान ना पावे। हाँ, नहीं, बवाल हो जाई। चल, ले, ले, चल। उठाओ तुत्तुर, गरीब आए। चला तुत्तुर, तुत्तुर बड़ा वजन आए, लागे तो बड़ा गंभीर माल है। हाँ यार, बस चला। का हो? हाँ। ई का ले जात? मत्ता ना हुआ। सही का हुआ? चूसी ला, चूसी ला, तो इज्जत से लेता। इज्जत से। तो ये पेटवा के फूला। ये गोल गोल का है। अरे, ज्यादा खा। ज्यादा खा ले, अमल दाई का। देखी। नहीं। चला, चला, चला। सुना। हाँ। अब तीन तई दे हम मत्ता, अगर उ आइ जात ना, तो मैं तोरे तो माथा ततवाई थे। तो हमका बताए रहा का? तो समझ नहीं आता। चला अच्छा। चल, चल, चल। देख ले, कौनो आवत तो नहीं। हाँ, हाँ, हाँ। तुम, हटो, हटो। हटो, हटो, हटो। रुक जा। हम खोलत ही ना। ले दा, खोली तो। हाँ, यही में रखे का हमारी हिस्सा। हाँ। कहते तो हम खोली। चुप। हाँ? देखे दे। हाँ। दांत नहीं तो चली। अच्छा, तो तुका ज्ञान है, काफी दिन से तू करता है चोरी वोरी। हाँ। हमार हिस्सा ही में रखे यहाँ। ले आई तोने ते यार। सोने के कुकुरवन खाए वाला हरामखोर। आय। ई का बा? ई का नहीं, ई का बा? इंग्लिश में निकालो नहीं, देखते हैं। दारू है? हाँ, इंग्लिश ते। खोल, एमा है तो नहीं? अब वो नहीं है। कुछ नहीं है। ठीक है। तो लोग कहन तुम फूला लेबे, उ तो दी थी खाती नहीं निकला, मत तो फूल। हाँ यार, तब ही गरुआत रहा ना, लागत ढेर आलू। हाँ, तो दी था आलू। अब का, औ तो आइला। अरे हम जान के करेगा, अब वही आएगा तो हम का करी? चला यार, नहीं जानता, हाँ भाई, नहीं, यही थे तत्तल मा। साले 300 दिहलिए थूत दे। का दे, का? 300 की 350 की 350। साले 300 के। 300। नहीं, मैं भगा दिया, जौन करे, हुक न दिए 1 रुपया, एको आना। चला। चल। चला। पूरी दिहाड़ी मार उठी। चला, जल्दी चला यार, नहीं, हाँ। भगा देंगे। बतावा, ओके चक्कर में पूरा टाइम पूरा। अब नहीं आई तो चिल्लाबो करी मलिकवा। केस हो? हाँ मालिक। कितना कमवा करे हो? चले तो बता भा। तुमको बोल के गया था यार, पूरा गड्ढा खोद डालना। अरे, गर्मी भी यहाँ पे रही मालिक, ये खातिर। कितना खोदे? गर्मी इतना भी आती नहीं ना, ऐसी लागत बारिश में पूरा तलुआ हो जाए। का तलुआ हो जाए? मानते हैं। तो सही से बोला, क्यों ना बोलते हो, बता। हमका नहीं पता मालिक कि का बोलते कि सतरे रे के हम वहाँ खड़ा लागे तंका हुई। मानसून तलुआ हो जाला। तलुआ का आवाज है? तलुआ, तलुआ। ई तलुआ हुई। हाँ। ऐसे का करे का? गर्मी, गर्मी पड़े लगे, गर्मी। गर्मी पड़ा था। हाँ। गर्मी, गर्मी कहा था, गर्मी। गर्मी कहा था। गर्मी भी आप तो ये हम फंस गए, कराएंगे तुझसे सब। एक पैसा लावा, खोदा। पैसा लावा। पैसा लावा मालिक, हम कराएगा। कमवा कितना करिए? तने तो, बोले तो, इतना या तू दे, या तू। तुमको बोला था पूरा गड्ढा खोदने के लिए, अभी तो गांठी भी नहीं खोद पाए हो। खोदे तो ही पता चली अब। चल अच्छा खोदा, खोदा देवे में दिया। का हो? हाँ मालिक। ये पे एक ठे मटका गाड़े रहे हैं। हाँ। मिला का? हाँ, हाँ, मिला हो, खाती नहीं, टाइम में लाते हैं, मालिक दे देते हैं, खजाना यार। हाँ। हाँ। गया। का भा? गया, दोनों जने गया। का भा? पहले का ले लें, हम नहीं, ये करेंगे। पहले का भा? ये गया। ओमा, अरे, वो जीवधारी खजाना था। हाय। गया, दोनों जने गया। यहीं, यहीं, यहीं। अच्छा, मालिक, हमारा पैसा लाओ, बस हम जाते हैं। 90 साल के बाद चला जाएगा। 90 साल? अबे 90 साल तो बहुत आहे। गया 90 साल के बाद। अच्छा, हमारा पैसा लाओ, तब दिन तुम जाके खाली। पुलिस थाना साहब जी। गया, तो ओका खोद्या काहे? का का पाया हो? बोतल, बोतल मिली और कुछ नहीं रहा। वही बोतलिए में तो सब धरे रहा। रेड पैक के रहा, रेड पैक। ओके। गया तू? मैं एक ढाबा। का मालिक? केचुला डलवा दे। यार, नहीं मालिक। चला, तो मालिक, पैसा ला, हम जाए। पैसा लावा जाइए हम पैसा। अबे तो 8:45, 9 बजते हैं, तो कहाँ जाबे घरे? पैसा ला, हम जाते हैं, मैदान तक जाए, सर। जा मालिक, जा। कहाँ जाबे यार? जा नहीं तो तू बीच में बैठ। हाँ। तू जाबे कहाँ बे? अरे कमाए का कह देता यार। पैसा ला, हम जाते हैं। पैसा ला, हम जाए। रुक, अच्छा देखते हैं। बोला तीन। ला, 450 बाँट ले। ई का बा, इतने में का होई हो? 450 बाँट ले, जा। हो गया। अच्छा, रुका, ला। 300, जा। 150-150। जा, जैसे काम करे, ऐसे तो पैसा लेगा। हेलो दोस्तों। नमस्कार। कैसे हो आप लोग? कस बे, चश्मा निकाल। बे, बे, अच्छा, ई बतावा, वीडियो अच्छा लाग हो तो लाइक और सब्सक्राइब कर देवा करा यार। बेल आइकन दबावा ना भूला। बहुत मेहनत करते हैं हम सब, ठीक है। थोड़ा तब तक के लिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। जय हिंद। जय हिंद, जय भारत।